सुत गयो का? का करी ना सोई आधी रात के? खाना उना निकाला। खाना उना का खाबा खाए? तो रात भर घूमत है, अबहीं के आया तो खाना मिली? बहुत देर ना भवा बा है, 9 बजे ना मिली। भूख लगा बा, उठा। हम ना जाब खाना उना। उठा। जा अपन खाना निकाला, हम ना जाब खाना उना निकाले। तू। अरे हम ना जाब भाई, अपन जैसे सोवा, या तो जा निकाल खा। इतनी रात कहाँ रहा? पता बा कुछ? कतौ ना आए रहे। हमरे नींद लाग बा, हम सोब। अब बोलाए लेन संगी चला गए, का करी? उठा। हम ना जाबै। उठ तू। हम ना जाबै, जो कह लिया। उठा। उठबू? हम ना उठा, खाए खोए खा नहीं सोवा ऐसे चुप्पे। चला ठीक बा, हम आओ ऐसे सूत जाते बिना खाए। हाँ, सोवा। अपनो खाए ले आओ ना। तो भाई। हेलो, हाँ, कहाँ आई? अच्छा, अच्छा, ठीक है, आवत। का क्या है? अच्छा, ठीक है, ठीक है, टेंशन मत ला, लेके आए। हाँ। और? ठीक बा? काहे दवाई ना दे? बताओ चाहे ना, पैसे भेजे होई। हाँ। हाँ, हाँ। ठीक। अच्छा, ठीक बा, रखा, आवत है। हाँ। ये रहा। क्यों मारे? कब से तो बतियात है तू। कहाँ का? के रहा, के रहा? कहाँ जात है रे? कहाँ जात है? जात है। उ तो एक दोस्त फोन आए रहा, मिल का आवत है। कितनी देर में होगा? 10 मिनट लागे। जा, जल्दी आया। घबरा जिन, आवत है तुरंत। का हो? का करी बे? का हाल बा? यार, बहुत दिन होइ गए तोसे मिले, मजाक है। हाँ, आज मिल भैया। बोला? हाँ, ठीक। हाँ, उस तरफ आई हो? हाँ, हाँ। वहाँ तो राजू देखा, कुल मिले आए न हो। हाँ, हाँ। अरे हाँ, मिर्ची उमिर्ची लेके आइब, लेकिन बिहान आइब, आज पहले आवा। हाँ। चलो। हाँ, हाँ, आवत बाटी यार। ये अबे तक आए ना, कहाँ चले गए? कितना बतियाई लागी। चली देखी तो बताई आज इनका। कैसे बतियात है ना साथ में। आज अगर केहू से बतियात होई ना लड़की उड़की, तब इनका हम बड़ा राज। 60,000 बा। हाँ, तो नहीं खराब हो गया ये दिन में। हाँ, ठीक। सोने चैन बनवाई तो कभी दे रहा। हाँ, टेंशन मत ले। हाँ, हाँ, हाँ। सोने के चैन बनाइयो ना, बिगाड़ू। सोने के चैन बनाई, सोने के चैन बनाई, सोने के, हमसे कहूँ गिलास कराए ना। सोने के चैन बनाई, सोने के। चला तुमका घर बताई, चला, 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 चला तुमका मोबाइल दे, मोबाइल दे। नहीं, मोबाइल नहीं दे। मोबाइल दे। नहीं। के फोन रहा, कौन सौती फोन रहा? के फोन रहा? चला, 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 चला। साथी फोन रहा है। चला, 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 तू ही सोवा, चला। चैन बनवावत है, चला ही चैन बनवावत है, कई ठे चैन बना, रोल गोल के पहिना चैन, केकर चैन बनवावत रहा फोने में? अरे केहू के नाहीं बनवावत रहा। मारे सोवा, सोवा सन मारे, फोन दा, सोवा, सोवा चला, चला तू सोवा, चला, सोवा ना, थोड़ी देर भाई बहन आ भाई, सोवा उधर, तू करे, चैन बनवावत है रात में। ना छोड़ब, ना छोड़ब, ना छोड़ब। जाए न देब तोका, जाए न देब। कतौ जाए, चाहे जब मर जा, जाए न देब। नहीं, ना छोड़ब, ना छोड़ब, ना छोड़ब। का बा हो? का चिल्लात रहा? कहाँ का बा? चिल्लात नाहीं रहा बहिन। कहाँ पर? चलो सोवा। सो। मारे एकदम जियो। नहीं जाए न देब, नहीं ज्योति, जाए न देब तोका, जाए न देब ज्योति। पुलिस लोग कुछ नहीं कर पाई, पकड़ न पाई तोका, ले भाग जाब हम, नहीं, ले भाग जाब, ले भाग जाब, ले भाग जाब हो, ले भाग जाब। नहीं। कौन ज्योति है? कैसन ज्योति? नहीं ज्योति। कैसन ज्योति? कैसन ज्योति? कैसन ज्योति? कैसन ज्योति? तू बता। ये दे दे। रात भर बोले तो हुआ। का बा हो? का बा हो? रतिया में देखा तो पता नहीं कौन ज्योति के चैन बनवावत है। ज्योति के? कौन ज्योति के चैन बनवावत है? रतिया भर कौआत है। कहाँ हो? कौआत ना को तोका चैन बनवाउब, चैन बनवाउब, तोका ना छोड़ब, तोका ना छोड़ब। रात भर कौआत सोवै ना दे, हमार नींद सुकून चैन खतम कर दिया, ओका चैन बनवावत सोने के। के का? रतिया भर कौआत भैया, रात भर हाँ भाई, हम से सोवत रहे। अरे भैया, हमसे जात रहे, फट फट। केस हमके भैया का भा? केस हल्ला होत है इनके घर में। हल्ला होत रहा। जब तीन चार से जहड़ा तब इनके होश आई है। अच्छा, अच्छा। मतलब सजमा के इनका दो चार चाही तबे सही रहा। अरे भाभी, दिन हमरे साथे पिक्चर देखे रहे ज्योति वाला, वो फाहियात है। हाँ, तू सबे अब हमका बहकावा ना, जरूर कौनो चक्कर बा, कौनो सौतीन से ज्योति नाम के लड़की से। अरे, इतना दिन हमार दोस्त रहे, मैं साथे रहे, इसमें कौनो बात हम ना सुने, वो सपना पूरा देखे थे ना और कुछ नहीं। हाँ बाबूजी, सही। ऐसन कुछ बात नहीं। एक दिन और ज्योति, ज्योति से कौआत रहे सपना में। अच्छा, कौनो बात हो, तोहके इतना मोहात है तब? हमरे ऊपर विश्वास न करबू तू? नहीं, तेरे ऊपर विश्वास नहीं है। तो जो अबे कोनो उठे में बतियात रहा जाए के, चैन बनवाएंगे, चैन बनवाएंगे। अभी हियाँ का तो तोका ना छोड़ब, तोका ना छोड़ब, तोका ना छोड़ब। कौआत रात भर सोवै नहीं दिए हो। और तू सब आके बहकावत हो हमका। हमरे अरे भूख लाग हो। हाँ, इनका खाना खियावा, खाए ना है, खियावा। सही। लंगड़ा के जर ना खाए, लंगड़ा के जर ना खाए, लंगड़ा के जर ना खाए। तुमका खाना देब हम। उठा भाई, उठा। आज हमसे कैसे झूठ बोल के तोहका बचाइ ले। हाँ, और ये ज्योति, ज्योति एक चक्कर छोड़ दे। ना छोड़ा। क्या गया बा, क्या गया बा, मुँह लाल कर जाइए मार। हाँ, कि बेलना मार खाबा। बहुत बहका है भाई। हम जवानी छोड़बा ना चक्कर में बहुत पिटिया। सही में? बहुत पिटिया। तो बड़ा बड़ा बैंड हो गया। हम शायद मार खाए है, तू देखी ना आई है, लेकिन हम तो तोका देखी लिए है तू। ओकर चक्कर छोड़ दे भाई, और नाहीं तो मार के थोबड़ो बैंड कर दे तोहार। भौजी आई, बेकार हो जिया भाई। तुसे मार खाए हा? ए यार, हमसे जौन मार खाए भाई, अंदर ही मार खाए। अंदर ही खाए। तोरी न्याय न्याय मार खाए, घमाव से आके पहुँचे, मार देखे है? नाहीं देखे है। हम छोड़ब ना। क्या जो हम? पिटिया। हाँ। पिटिया, चल सही सबसे बताई। बताई। हे बताए जिन भाई। हम तो सुधर गए। हम छोड़ दे, कान पकड़ के। हाँ, एकदम छोड़ दे, छोड़ दे। हाँ। अब कहूँ जान नहीं भौजी आई ने कि से झूठ बोले ना, मुँह से लत गया जी, अब भाई तोरे घरे ना आ पाए। हाँ, बेलना से मार खाब हम। हाँ भाई। जा दे भाई। हाँ भाई, जा। ए भैया, जा दे। पूरा ध्यान मेहरारू के ऊपर लगाए। बस, बस, बस। कतई इधर उधर ना लगाए। अरे लक्ष्मी नहीं है। हाँ, दूसरे के देखे, देखा, देखा, भला नहीं। हाँ।